का मम्मी, का करत है? ए बिटिया, है ये ले जा, लगाइ दे। अच्छा, तोहूँ त का भाँटा टमाटर लगावे के चक्कर परी हऊ? बिहान के फरई लागे त कुल रान परोसी तोड़ तोड़ लइ जइहीं। तो का भवा, लइ जइहीं, एक पेड़े में इतना फरे एक पलरी ने, खात खात जीव उबियाइ जाए। कुल छोड़ हे मम्मी, आज कुछ हवै, याद कर आज का हवै? टमाटरे के पेड़ हवै, पलकी के पेड़ है, ई भाँटा है। अरे मम्मी, आज कुछ हवै। आज का हवै? आज बेफई हवै। बेफई त हवै कि है, आज कुछ हव, याद कर। का याद करी? याद करा, आज त कुछ हवै। हमें ना याद बाटे, तोहई बताइ दे। हाँ, और कुल बराबर याद रहत। आज हमरे बिटिया के बर्थडे हौ। अच्छा। हाँ। हे भगवान हो, हम भुलाइ गए। त हमरे बिटिया के बर्थडे ना मनाई जाए का? हम चाहित केक ओक लियावा, खूब नीक कटवावा। ए मम्मी रे, नेवता छपवाई दे, सबके बाँटी देई, कहि देई संझा के सबके आवे के बा, ओकरे बाद सब अइहीं केक ओक काट के हैप्पी बर्थडे टू you होइ जाए बिट्टी के। अरे त केक एक मंगाई देबई, काट लेहू, में कवन बड़ी बात नहीं बा? मम्मी, नेवता छपवाई दे, इतना बड़ बड़वार है त सब जाने तौ, इनकर एक ही बिटिया के बिटिया रही, ओकर बर्थडे मनाई गया रहा, कितना नीक मनाई गया रहा, कितना नाई तोर नातिन है। कार्ड छपवाबू, जैसे बियाह में छपत है। तब का ना, नेवता छपवाई दे, बहुत हो 100-100 रुपये के लागे, 10 ठे छपवाई दी 1000 का। तब तो देखा 10 जने के देब गाँव में, आ दूर दूर के मनई के मुँहे से कह देब, गउँवन वाले के ना नेवता दे देब, जौने जर बुता आई। तो छपवाए दे तू ना। वैसे हम सोचत रहे कि कार्ड फार्ड के पैसा फालतुए जात है। नाही, का फालतुए जात है? देखे भल भैंस कार्ड मनई देख के फेंकिन देत है, लेकिन एक दइया देखिहीं त कहिहीं, "हाँ, क्या कार्ड छपा है?" जो मिते पैसा लेके आओ, दे जाई, छपवाई लियाई। ऐसे अच्छा एक पन्ना पे लिख लिख दे दे तू तो और। तो हाँ, कन्नी के यहाँ जिए तो पुराने ख्याल में पन्ना पे लिख लिख दे दे तू। कार्ड छपवाई दे जा, 1000 रुपये लेके आवा। एकर ले जा लगाई दू, खेत खाली होए त। भौजी से लगवाई देब ना, ओ सभी का करही, दू दू जनी है। दे दे गोदई अपन बैठ के। तब का? आ गोदई चाहे, हाँ, चाहे जवन करई, ओसी हम सीखे। ओइसे चापत जइहीं तो ओइसे बे ना भाँटा टमाटर होइ जाए, त हमका अपने ससुरे साहब खाए क्या? हमरे बिटिया के जहाँ बर्थडे भा गिफ्ट पाए, तहाँ सरके की गई हैं पैसा निकाले। इनाय के हाथ मम्मी खेले बिटिया तई ले ले चाबी ले, अपने मन के निकाल ले। हम तो दू तीन गड्डी गए कह दे, कह दी, "मम्मी, मुँह से चाल न्यास गड्डी के तोर, धरे धरे कुल नोनई लागत होए।" कभऊ निकारत नाय मम्मी हमार, आखिर मर जइहीं सब ले ले। इनाय कहत 10 रुपये निकार के जीभी धइ ले ना। अउ मर जइहीं उहे छोरी के छोरवा दुनौ भाई भौजाई मार करिहीं, हमहू के तो केहू ना दे। आजकल तो बिटियो के हिस्सा बा, लेकिन का मजाल हऊ एक्कौ इंच पाई जाई। ले जाओ रे मम्मी, 1000 रुपये निकाले गए की। देखा तऊ दीदी, कुल खाए खाए रखे हैं, इन्हें ननद आए के बैठे हैं साल भरे से, जाए के नाम ही ना लेत हैं, 4 महीना होई गया बा। तब का न, बिटिया लइका है, यहीं चढ़ के बैठी है इन्हें। हाँ, अपने घड़िले चबई काटिन, बिटियो के घड़िल ठूसे रही, "खा ले रे, खा ले रे, खा ले।" एको बर्तन धोती नाई, बर्तन कम पड़ गया तो पेटी में से खोल के निकाल लीन, इतना मन बढ़ गया बा है इनकर। बुढ़िया कपारे पे चढ़ाए बाटे है न। हाँ, इनाय के हाथ पहिन के माजत है छोटकी भौजी हमार, जाए धोआई ले, जरा तोहई बोलाए त धोआवत हूँ। आपन खावा थरिया धो ले, उतने बहुत बा है। हाँ, खा लेही, उही रख देही, सरकउबे न करही, मन करता फेंक दे कुल बर्तन, वही गुस्सा लागत है। बिटिया उनका पढ़त रही सरकारी में, तो डाल दिन प्राइवेट में पढ़े बिना इंग्लिश मीडियम। अरे देखत हऊ दीदी, तहार बेटवा ए, खपर खपर करत आत गऊ, ध्यान द। लादी पोछा कई के, कपड़ा उपड़ा धोए के, बर्तन माज के तैयार हो जात जा, और खाना रहाई देत जाऊ बनवाई के। काहे? बराते जाबू का? रड़ुए पर अब है देवर ना बियाह था, आज बियाह बू का? अरे हलवाई लगवाए है, आज हलवाई खाना बनाए तो सभी रहाई देत जाऊ बनवाई के। आ कौने खुशी में? हमरे नतनी के बर्थडे हवे आज, ही खुशी में। कहूँ सबे चार पूरी खाओ आराम से ओलरे ओलरे। अच्छा का जरूरत बा हलवाई कराई के? पनीर का सब्जी, मटर का और दाल भात और पूरी बन जाए, कौन जरूरत का है हलवाई कराई के? बहुत पैसा बाढ़वा है तोहरे। अच्छा, बड़ी जंगरैतिन हो तो है उरई देबू, जौन गंगा जल पानी की नहीं है, उबहा तू पतरी पे छितरा जाए ने। तो कमाई ना ने पनिया तो है, तो तेल मसाला नाप के दे, तो तेल ना लगब, ताके बैठी रह तू किचन में, तो का करब? नाहीं देई क्या कच्चे तेलवा? नहीं, हम जौन कहत हई वही होए। हमार बिटिया गई बा कार्ड छपवावे बजारे, और हाँ, बड़े धूमधाम से होए बर्थडे नतनी के हमरे, और पता नहीं अगले साल रहे कि नहीं। यह साल बा हमरे घरे तो अच्छे से बर्थडे करब। अब कवन जरूरत रहा कार्ड छपवा, बियाह फाने हऊ का? हाँ, तब का न, मुँहे से नाई कह सकत रही न, मुँह नाई बा कौन का। अबे काले हमारे एनिवर्सरी रहा, नाई मनाऊ है। राम रे, नान के लड़किया के दाज, अब तोहार बुढ़ाई के एनिवर्सरी नाई, आग कई दिए बच्चा चूल्ही के। एनिवर्सरी? बुढ़ाई गई है ना, एनिवर्सरी नाई कहे आवत। हे दीदी, बुढ़िया बउरान बा, देखा था, ऐसा लगत पेड़ हिलावत है, पैसवा आवत है, मोटकी 1 रुपये देहे से ना, लिया त ना होए गड्डी थाप के। हमने भतरऊ ऐसे बाटे ना, कमाए कमाए लिया, माई गाड़ी में कुल भरत है। हाँ, तब का ना, माई के आगे पुक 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 करी है, हमरे सबके आगे शेर बनत हैं, बउराई जात हैं ने। तनिको लाज शरम लागत अटे, तनी देख ले। गुच्ची भरई बिटिया ओकरा बिन कार्ड छपवावत है, हेलुआई करत है इन्हें। जरा पूरा गौवा खियही। अरे इनकर बस चले ना तो बियाहुन दे ये बहाई। हाँ, बउरा नहीं मोटका। आइ के अपना बैठी है, देखे तो कैसन कार्डवा आवत है। आजकल कहाँ कार्ड सस्ता मिलत है। अरे के पेपरे में नाम लिख के दे दे होतीन। अब पेपरे में नाम लिखे कौन जरूरत बाटे? मुँहे से मेरे बर्थडे बिना नाय कहि देत है। हाँ, देखत ना यार बउरान बाई, तोर छुन्नुआ के बर्थडे पर रहा। तब नाय आयुष बोलावा करा, छुन्नुआ, छुन्नुआ करत हूँ। उघाय। लड़किया नाय साथ रहन तो ओकर कुन्हंगई नाम रख दिया छुन्नुआ। ना, सही बा है ना। देखत हौ दीदी, नई नई थरिया निकाल ले बा है। अरे, ई तो हमार हउवई है। हाँ, हाँ, वही तो तोहार। हम अपने बेडे तरे रखे रहे, जानू के निकाले से। चट्टिन हवई ने, निहुर निहुर देखत रहा था, देखत रहा, आवई ने। चला धोई ले तू। इन बूढ़ा बौरान हैं जवन ने, इनका जल्दी चर्बी शांत करब। आइन बड़ी। ए भौजी, यहाँ आवते। ले, आ ये ऑर्डर, नौकरानी बनाए है ना हमें सबके। जिन जा, करे चाहे चली जाई, देखी का कहा कहीं। धो ले दीदी। लबर लबर। जीव छूटा हमार। एनहू न बड़ी चालाक हइन है, हमरे ओरी से रही है, रही है, इनकरे सब कोरी चल देही। जहाँ चटुआई करे बिन पइही न, वहीं धीरे सरक लेही। कार्ड त मस्त से छपवाई लेहे हई, भौजी के बोलावत हई, अबे आई नाहीं, बतावे केका केका दे के बाटे, दई आई। अब हम अपने मन से दई देबै, त कहत जइहीं पूछू आछू नाहीं गऊ, दई आऊ सबके। हम त सोचत हई अपने बिटिया के बर्थडे में सबके बोलाई। आई झगड़ा झंझट एनसी सबे से बाटे, ये सब तोरवा बिरवा करे हइन, हमार थोड़ो केहू दुश्मन आ। आवत तहिन झड़त की देखते ही मन खुश हो जाए भौजी। हे भौजी, हे कार्ड छपवाए है, मेरे बिटिया के बर्थडे है ना, ले, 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 पहले तई ले ले, शुभ करी तोरा ही हाथे से। का बहिनी फेंक दिहू? ओ तो फेंक ना देबै क्या? कहाँ जरूरत रहा कार्ड बनवावे के, तो आई छपवावे के? इतना जलन, इतना जलन तोहई बाटा मेरे बिटिया से, तू कार्ड फेंक दू। अब हम पीटे लागल ढेर बनबू त। ढेर बनबू त। केथा बिदा फेंकू है, तोहरे सबके जरवा लुकी लागत आटई ने। काहे ना लागत है, लिया रहू का नोट 10,000, जौन गऊ छपवाई के ऊ 5,000 का। त हमार माई देत है, तोर का फाटत है, कनवा पर्दवा हिलाई देबे का आज? हिलाई त देबई के, अब हमार भतार कमाई देता है, तोहार ना रह गई है तू भाई ले। हाँ, तई रह गई होते भाई बापे लाए रे, इहे कुल करत है। जैसे तोरे हियाँ केहू बुआ के बिटिया के संगे, केहू ममा के बिटिया के संगे रह जाता, केहू चच्चा के बेटवा के संगे बियाह कई लेता, वैसे सबके जान है का? जान त नाई है, जान जाबई। हम जाइत अपने नैहरे त जर जात है बुढ़िया तोर माई। तब नाई क्या तक जाए दे माई घुमाई दे। अब हाँ तोर तोर करबू ना, इसे हुचुली देबई। त हम औ है से हुचुल देबई। हाँ, हुचुल देही। इनका सबके झट से जलन होइ गवा। देखू ऐसे मेरे बिटिया के बर्थडे होए धूमधाम से, तोहर से फाटे। और केकवा में का ना फुलवई ले बिना दौड़बू तू। हाँ, हाँ, चला देखा। आगी नाई देब, हेलू अठवा दई देब चाटू। काहे ना खाबै? घरे का हवे त ना खाबै क्या? तोहे भी त मंगावत हइन। बुढ़िया बहुत बौरान बा। चल फिर तेल लहसुन कुल रख देबै ने आधा आधा, बहुत बौरान हइन बूढ़ा। हे मम्मी, हे या देख केतना नगद नगद कार्ड छपवाई दे, केका केका दे के बताओ बस तई। पता बा भौजी के लगे गई रहे, जर बुतानिन उठाए के कार्डई फेंक दिहिन। अरे तो उन्हन तो जरिन जइहीं, उन्हन का का देखावे लागू तू, तुहू तहू पागल। देख मम्मी, उ 100 रुपये का, हे 50 रुपये का। ई मस्त बा। हाँ, हे मम्मी देख, 56 रुपये का। हे सोने के न्याय भी निक लागता। देख मम्मी, निक निक। अब जेकरे हियाँ जाए मम्मी, कढ़वई देख के वो सब बहराइ जइहीं। लेकिन बिटिया बहुत महंग होए ना। आ का महंग होए, दसई छापे है ना। आधा जने के खाली ऐसे देखाई देखाई के वापस ले लेबै। हाँ। है कि नाई? भौकाल त जनाए। 100 रुपये के एक खे, तो मरबू भट्ठा बैठाई देबू। हाँ, 100 रुपये के एक खे है, ई वाला देख माई। इमे लिखा बरोली जौनपुरी एक बिटिया के बर्थडे। हाँ। या। और तौने पे अबे हलवाइया वाले के 10,000 बयाना दे त का अब मम्मी दई देहे ना? रोज रोज बर्थडे होए का? कितना सुंदर लागत न देख। हम तो सोचत रहे ई कुल खर्चा से अच्छा है नतनी कुछ बनवाए दे होइत। हम इहे सोचत हई मम्मी, त अबहीं हमरे बिटिया के बर्थडे में इतना खर्चा करत है, त हमरे बिटिया के बियाहे में त हमें लागत बनारस से ताज होटल में करबे। अरे बिटिया, बनारस में जवन सबसे महंग होटल होए ना, हाँ। उहे बुकिंग करब। अच्छा। तब तक जियत रहब तब ना, तब तक तो मर जाबे। आ काहे मर जाबू? ऐसन बात रहे मरे लगबे मम्मी, अपने बिटिया बियाह हम 15-16 साल में कई देब ना। हाँ, ठीक। है कि नाई? गवन ओवन देब, 20-22 साल में बियाहवा त होइ जाए। हाँ। जाई मम्मी, बाँट दी, केका केका देई? अरे दे दे, एक खे उनके घर दे दे, एक खे इनके घर दे दे। राहुल क अम्मा खिए दे देत हई, विनोद खिए दे देत हई, हाँ, गुटरू खिए दे देत हई, बरैनिया उक ना देबै, कहीं और नावा, और नावा, ओ आवत हिन परोसे ले बिना तसला भराई लागत हिन। दे देबो। रचकौर, रचकौर कई के पूरा भगोना ही भरवाई लगी हिन। अपना नाई खातिन, उनकर पतोह ना, उन्हन के पतारा भी न कहीं रचकावर, रचकावर, ए बहिनी रचकावर। दे देहु नेवता, साल भरे के जानत हो, साल भरे में एक त कह देत हई घरो भरो में एक जने, घरे पाछे एक जने। हाँ। एक एक जने के बोला ले। सब जने बाहर आ जइहीं, वहाँ इकट्ठे कहाँ खियउबे, कितना जने के? अरे कम से कम यहीं देखी हैं तो, कम से कम इनके घरे रोज केक कटत है। हे मम्मी रे, केका ना ऐसे दोनों हम धई कैसे सबके देखाए, कैसे लाई लेबै अंदर? हटाए क्या लेबू, खइही ना त ऐसे जाके बुराई कर। अते तो ना बड़ा केक ही मंगाए हो, तो पाँच छह तल्ला केक मंगावे चाहत रहा। अरे वही में इतना इतना दे दो, ओकर टेस्ट लेही कितना महंग बाटे। वो तो ठीक मम्मी, हम सोचत रहे हो वाला केकवा आई होतई, जवन झुलनवा झूलत रहत है केकवा, और कइयो तल्ला रहत है, तलवारे से काट जात है। चला, ओका अगले साल मंगाई देबे। हाँ, चला ठीक बाटई। हमरे एनिवर्सरी में कटवाई दे मम्मी। ना? हाँ, तब जात ही तब कार्ड सबके बाँट देबे। तक यहीं रहबू बिट्टी? हमार त मन कहत यहीं रहबई करी, जाबई न करी, लेकिन एक दिन ये चली जाबई, बर्थडेवा मनाई ले, एक दिन चली जाई, फिर आई जाबई और खिचड़िया ले। 2 महीने रह जाए, 1 महीने तबे चली आओ। हाँ, हाँ। कह दे हुई यहीं परब त का करी मनाई ने। हाँ, नहीं कहीं खाली मनावई आइन है। हाँ, जर जाई। जाई बाँट दी, यहीं पेरत पेरत संझा कह देबू तू त। अरे बड़की त बड़की ठीक है, रच के दुल्हनिया, छोटकी त और जर जात गाड़ी। छोटकीन त उठा के फेंक देस कड़वई। हर हट करे उ। बताए तू हमका झोटा उपार के ना पीट के ओहर कह देती। जातई मम्मी बाटई ने। जा दे दे सबके। अब बोलाए दे जल्दी से आवई, लेट हो जाए। जल्दी जल्दी दुआर मुहार बटोर ले, बुढ़िया त बौरान बा। हे दीदी, हे कार्ड छपवाए के लिए आई हैं, बड़ा भारी के महंगो खूब आवे, 100-200 के एक खे। कई ठे छपवाइन हो छोटका? पता न का जनी कई ठे छपवाए हैं, इतना तले हे रही न, इतना मोट मोट बा है, ऐसा लागत बियाह परावा है। बतावल जब बर्थडे में कार्ड छपवावत हन त बियाहे में हमें लागत बाटे पता न का करही। हाथी सबके घरे पठवाई देही, हाथी। बौरान बा है बुढ़िया, अपने चानी के बार उपरवावत है। तब का न, अब बताओ मोटका के लाज नाई लागत बाटे कि मने थोड़ ढेर में कई लेत है। हाँ, काहे लजइही भाई, कमाई कमाई देता है ना, वही हम कहे भाई ले रह गई हो तू। अब हाँ, हम सभे जाबे अपने नैहरे ना, तो बुढ़िया जर सो लग जाए। तब कहे काकड़ जाता हूँ नैहरे, वहीं रही हो तू, भाई बाप पिलाए के ले हो तू। और उनका बिटिया आई, आई रहा था, बड़ा निक लागता है। तब का न, कहूँ उनका बिटियो देखात नाई बा, कहाँ गई बा है? होए, यहीं पसरी होए, ओके का काम बा है? बुढ़िया मोबाइल देवाई दे अपने बिटिया के, त नतिनी के देहे रहा था मोटकी हरदम। तब का न, आईफोन ले ले हैं, देखत नाई हौ, हमें सबके लगे हुए खटारा मोबाइल बा कहिए से। हाँ, ननकी मोबाइल बा है ना कि देवाई दे हम सबके बड़की मोबाइल चाहे जवन है। अरे छोड़ा भतरे, हमार सबके किराए लाए बाटे कोढ़ियन। हाँ, गुस्सा ही लागत है। आज जो उन्होंने सबे लायक रहतन त का करे, हमें सबे कितना झंखई पड़त। हाँ। देखा था लुगरी पहिने हई है, उनका बिटिया मार झनकावत हई। हाँ, तब कने निक निक लहरावत हिन, गई हुई आज ना बाजारे, आहुल लइके आई हुई, हमें खाली कढ़वाई देखाइन है। तब कने केक उक त आइन होए। हाँ, तब कने आए त है यही। ऐसे तू का देबो उनकरे बिटिया के? आग दे देबे, जर जाई ही। कहाँ पागल है? करत है या। चीनी उनी ने रख दा, ने चाय बनाई बनाई गाँव भर के बोलाए दे, संगई खोए हमई सबके। गइया सबेरो लगाए रहू? नाही, लात मार दई का लगाई? झूठ है, उनका बिटिया त ढोकसत है का झउआ ला। दही जमाई दही, घिउ जमाई दही, रोटी में चपोर के दही, दाली में नाई के दही। लगाऊ ना, का पिए उ हमार बेटउआ? बेटउआ के मोल मंगाइल हूँ, पाउडर रखी है हम अपने घरा में, वही घोर के दई दुहू। चला ठीक बाटे है, ऐ तनी बनाई के दई देता, होरे रोवत होए कतऊ। दई देता ही, बटोर दे। एक एक काम बिढ़ाए रहम न तो सही रही। सोचत हई छुतिया हा अपन छोड़ाई लेई। ए बच्ची, तोर माई नाई हइन का? का चिल्लात है बुआ? माई गए खेते ओते ओरी। अरे बेटवा, तू इतना बड़ा होइ गया, दाढ़ी मोछ तोहरे आइ गए, त तू सयान होइ गया। का लग जात है? हमरे बिटिया के बर्थडे आहला, नेवता दे यारे। बर्थडे है? हाँ। बर्थडे में इतना बड़ा नेवता रे? तब कहला अपने चाची के दई दी है, आई जाई, अभी ही लागे दई देई। अच्छा बुआ। हाँ। चल ठीक बा, कब मनउबे? आ, अब हाँ, एक घंटा बाद आवत जाए, हमके कार्ड ओर्ड छपवाई देई। जानत है, एकलौती है हमार बिटिया लाडली, पैसा कौड़ी अकूत के बका होए, कुल ही कुल में बर्बाद कई देइत है। अरे बुआ, बड़ा बड़वा नेवता छपवा है, कापी में कापी, कापी में कापी, मार पन्ना ही पन्ना कुल। तब का पढ़े है न्याय? हाँ, 9000 रुपये लिखब रे बुआ। 90 रुपये का है, उ जीरो बढ़वाई दिया, जौन देखे वाले के लागई। अच्छा, चल ठीक बा, हम आई जब माई आए, वहाँ बताई देइत है। ए बेटवा, घरे पाछे एक जने आई ना, फाट परी ने, व्यवस्था कम बा। नेवता देख के त लागत वीआईपी व्यवस्था बुआ, देखा लड़किवन सहेज देबे जौन। वीआईपी बड़बा की बफर लगवाए है, जाना न्याय। तब का एक जने के सहेज खाना कुल बुफे लाग रहे, खात जा एकदम ऐश से, जितना खाए कोई, छेना, गुलाब जामुन, गजरे के हलुआ, खीर। तब ये नेवतो 20 रुपये के छपाए होतू, 60-70 रुपये के सब खियाई दे रहे होतू, तो एक घरे न कहे के परत एक जने के, हम तो तीन चार जने से आउब। नेवता कुल वीआईपी। आया बेटवा, तोहे बिदा, तू घरो भरोसा आया। ठीक बा। तोर माई अबहू आवत, ऑपरेशन कराए से लजाबो नाई करतई। तई लजात है पूछत की? आ, त तोहरो त माई नाई लजात ही, तोहार बियाह होई लाए होई गे है, तू खुद है। कहाँ बाटू तू, बियाहवा तो होई गे। हाँ? तब के? एक बतावा ला, काली के लवंडा गाँड़ खोल खोल टहरत जात रहा, तू सब बियाह कैली है। अरे त हम परदेस रहे, अब तई नैहरे आके टिकान मारे है, त के जानत बाटे कि बियाह भवा कि नाहीं। अच्छा, बुआ से ऐसे कहबा, ताना मरबा बुआ के? चल अच्छा जो, हम जाई लड़कियों सहेज देई न बहानी। तोर माई छेड़ भाई बे। ठीक बा बुआ, तोरो दिखाए, दुई ठे त भा हन ना, अबे देखे केतना होत हैं। हाँ, ऐसन न होई, छेड़ बाद में महीन होई जाई। हाँ। याद आई गए होए तो हैं। तब। ना? फुफ्फौत खसी भन, तीन चार ठो आई भन। आओ बड़े। आज हमरे बिटिया के बर्थडे है, आज त हचक के खाबै, कुल केक हमहिन खाई न होबै। इतना जने के नेवता दे दिए है, केहू जनी अबे तक देखानी नाई। कहाँ गए बिटिया, तैयार होइ गया कि नाई? कुकुरिये निकल बहरे, आज तोर बर्थडे आ। का मम्मी? अरे आजू दिन तक पैदा भई रहे, happy birthday. Happy birthday. हाँ, गोड़ जिन धरू, गोड़ धर। हैप्पी बर्थडे खाली कहीं आवत हइन है। केतना तोहरे बर्थडे बिना खर्चा कहीं आए? तोहे पता बा, कार्ड छपवाए 2-3 हजार का, कितना वीआईपी कार्ड छपवा रहे, देखे रहे कि नाई? हाँ, देखे रहे। अरे रे, हमें लाइनर लगाए लिए हैं, जैसे कुकुरी पोंछ धई उठी बाँखी पेन करे, करियई बिलारी पोंछ उठा के चिपकाए लिए हैं इन्हें। अब भैंस का जरूरत बा ई कुली के? अबे तक तोहर माई देखा सेनुर टिकुली इतना नाई करता, नैहरे में बाटी। नैहरे माई थ लाली लूली लगावत खिला जाइत, भाई बापे का आगे तू अब भैंस इतनी बड़ी क्या हूँ, टिकुलो आई ले आगू अब भैंस से। तोहे त मिलबे नाई करत, त लगाउबू कहाँ से? हाँ, बोलाई त तोरे अउबे करत, बाहर अड़ाऊ न के कबइन काटबै, जान लू, सबके लौटाई देबै। तोका पता बा, तोर नानी तोका बिना का का व्यवस्था करे बा? का अम्मी? खूब खाना वाना बनवाबे। अम्मी, इहाँ आउ त। का भा? ए मम्मी, हलुवइये लागा है ना? तब का, आधा खाना बन गया तोहार, अबे केक ही नाई कटा। सगौड़ा बनवाए हई, खूब नीक के खाए पकौड़ा, ओकरे बाद पनीर पकौड़ा, भजिया उजिया, मीठे में जलेबी, खोवा डाल के जौन हा का रसमलाई उसमलाई, का का बनवाए है मम्मी, बताओ। अरे पहले केकवा कटतो तो ता और। ए भौजी, केकवा लाई आओ रे जल्दी, तोरा लेट करत है। हमार बिटिया 2 बजे पैदा भई रही, ते सब 3 बजवत हईन। अरे। कैसे छोकरा त उ दीदी फ्रिज में रखे हाउ, हा, घर जा लइके आवा। जो जल्दी से लइके आओ, केकवा लेट होत ना। जा भाई लइके आइब। तो ए मम्मी। से भौजी कढ़ाई दिहिन, भौजी लिया, जरत रहत वैसे ही। आ गई बे नया नहीं, उही खाए न लागई। हाँ, तो वही चाटे लागे चुप्पे चुप्पे। ए मम्मी, इतना जे न्योता दे रहे सब जनी, अब केहू देखानी नाई। खाली सब हमें लागत खाए के बेलब टूटी ही। हम न्योता केथा बिना देहे रहे, जौने हमरे बेटिया गिफ्ट मिलई। अरे, यहाँ के मेहरारू वैसे ही हैं, खाए लेइहीं यहीं बेला होए, और देइहो यहीं ना कुछ, जनतू नाई। हाँ, तो ऐसे खिकबो चुआ दिए भाई, ना देही ते। हे देख बिटिया, तोका बिना केतना निक केक लइके आई है। अरे वाह! हला ला, तब से पसरू गवा। हुलेरत हुलेरत लइके आई होइहीं एक जनी ने। कई दिन हम हुलेरत लइके आवे थे, लोकल फोकल ले आई रहू है। सीधा कहा ना, हमरे बिटिया के बर्थडे मनाई जाता, तोहर से फाटा ता छितराता, तोहर से ऐसा ही फाटे, ऐसा ही फाटे, हमरे बिटिया के बर्थडे ऐसा ही होए। जा दे का निकाल दे। सोचत ही ने, ए कई भौजी कहाँ मर गई? तो बोलाई लिया, बताई ना कैसन मारी गई। इन्हें सबका अलग से न्योता दे, सभी ऐसा नहीं कि का बताई। उन्हन सुलगत अहिन जानत नाई है, वो तोहरे खुशियाली बिटिया के बर्थडे, हमरे खुशियाली। ए भैया, आवा, आवा, एहरा आवा, कटत आवा। उन्हन के थोड़ा। गुच्ची, आवा। मर जात जात न्योता दे रहे, सब केहू देखात ना, और हेरण कट। अब वहाँ चापे भी ना सब पहुँच जइहीं, देखो। हाँ। का चिल्लात हऊ है? का चिल्लात हऊ है? हऊ नी बहुरा सुनता ही नहीं आईने कुकुरा। अरे वो बहिर है। बहिर है। हाँ, वो कहे रहे, गई रहे है। उनकरे कुल्लू क माई के कहत रहा, बियाह कइले, बियाह कइ दे, बुआ, बुआ मार करत रहा। सुन, जाए देते, जितना जने ना ही ने, कम रही, उतना ही अच्छा रहे। हाँ। केकवा त बचा रहे। अरे, हमहू आइ गए। अरे भैया, तो हम आइ गया। और का? अच्छा भा तू आइ गया, अरविंद के बुलावत ही नहीं, बहरू सुनता ही नहीं हन। अरे, जाए दे, बुलाए, बुलाए केक देबू। बोलत जा। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Shreya. Happy birthday to you. खो, खो। ला, ला। तू पहले मुँहे में लगाए दू नहीं। अरे, तोहई का मोहबाए हऊ? अच्छा। अतनी खियावे देबू तो हऊ गजब हऊ। हला ले, मोहबावत हऊ। ला दुल्हन, तू खा ले। ए, नकचुनी बिट्टी, खाए ते हट जो। हम सब आपन, आपन ले सबसे गिफ्टवा मांगे जाए। गिफ्टवा दा भैया। गिफ्टवा? अचानक बोलाबू, कवन गिफ्ट? तैयारी वारी हवई ना किया, अचानक आई तो पैसा ही दे दे, जे गिफ्ट ना खरीद पाउते, 500-500 रुपये दे देत है। हाँ, हाँ, चला ऑनलाइन मार दे। चला ठीक बा। मामी ओमी खियाओ। मामी के थोड़े खियाई ही सिखाए त हथवा टूट गवा का बिट्टी? ढेर उठाओ मामी के, हले ले ऐसे खियाओ। खत्म हो जाए मम्मी। ले। ले, अब का मुँह हो? हाँ, हाँ, अब सही लागत बा। अब अघान होए वो, तब का? मामी कैसे खियावा करा? ई बिना त इतना निकारा त कहत हन हथवा टूट गया, अब का ओकर? साल भर के त्योहारे के ओकर बर्थडे के दिने हथवा तोड़त हन। बोले सहूर ना बे। हमरे बिटिया के सभी ऐसे जरत हइन न मम्मी। जरा ही। इनकरे सबके बेटा बिटिया के बर्थडे नाई होत, हमरे बेटा बिटिया के बर्थडे होत, इतना ग्रैंड हुआ। मम्मी। आ का करे ई मामी पूछबू जाए दे। खाए ले बहिनी, ना, ना लड़के से सब कैसे रिसाला उंगरी ये चाट ले। अरे हाय दे घर में न रहे का, उड़ा जाता है। हे देख भैया के ना खिया अपने हथवा ही ले जाता है नो। नहीं, मिट्टी अच्छा, हम आ, छोटकी मामी दे, ए नानी खियाओ बिट्टी। ओकरे मुँह में भरे पोत देते काहे न पूरा। के करे? वही के। छड़म खवा के। नाही बहन, नुकसान जिन कराबै, सब आए खाए ना का। हे बिट्टी, केकवा लाई जो कुल अंदर धइयो, प्लेटे में निकाल निकाल के सबके बटाए ना। अदा हम धई देई। खाऊ त ना आई ले। दे बिट्टी, हम धई देई, दे। गिरा दे लड़के हमें। हाँ, सही बोले बिट्टी, जो तई धर अंदर। ई बिदत लई जाते रही। लई जे, लई जे, हला टेबलवा, रच के लाग बत तहर जिगरई नाई मानत। ले, लई जे ना, चाट पोछ के साफ कइने आऊ। चाट ले, चाट ले। बड़ जलाल चाहिए। ए, अरे मुरी माई रे, जा जाबू अब भीतर, गिफ्ट उफ्ट नाई देत गऊ हमरे बिटिया के। अरे 4 दिन मने पहले से बताया तब न देबे, साँझा कहीं कि बर्थडे है, संझा के मन गए। हाँ। जब हो जाए तो दे दे। हे मम्मी, यहाँ आओ। तई तो चैनिये बनवाए के हमरे बिटिया के देबे करबे। अरे है हल्ला जिन करा नहीं तो हम जर जाई ही गड़ी एक बला तू तो और उला ला ला करत तू। जब तू चैन देता हो तो सब खाए हुलेर के आपन। खातिन न जितना सब खाए पसंद थी कोई। हमार मम्मी तो अकेले ही गिफ्ट दे देता। हाँ। 300 रुपये केक लियाए के बाजा बजवाए दे, सब सोचा था बड़का बड़का। देख मम्मी कड़वा छपवाए दे रहे ना, वही से खूब नाम हो गया आपन। हाँ, केहू जनी आइन ना गिफ्ट लेके। अउ जरी उ खनवन में कुलीन में जमाल गोटा डलवाई दे। हाँ, जितना जनी फोकट खाए ना, पोकइ लागे जौने। नहीं, सबसे पहिले जवन स्टार्टर लागे, उही में नाई दे, जौने एक एक बार खाता ईमान से पोके, जब संडासइ धाई धाई जाए, त मनई खाए कब? जैसे एक बार खाई, वैसे कहीं, "अरे, मारे पेट पिराता, गुड़गुड़ाता।" जैसे हमरे बियाह हम छेनवा में डलवाई दे रहे, जितना बराती आन, सबके पहिले छेना खिया के पानी पियाई दे, सब हगई में बिजी होइ गयन, खाना कुल बच गया। अरे समधी त मोहे भला गिर गयन, संडसिया कहाँ बा, संडसिया कहाँ बा? लप से अगवारे पिछवारे हेरे लागेन। हाँ, ए मम्मी चल, चल देख खाना पीना, देख, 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 चला खाना पीना जल्दी जल्दी करवाओ ना, हाथ धोइ के आए।